ओए, ओए। दे भाई, हम जलाई। देख के भाई जलाए, देख के। देख के भाई सनी भाई, देख के। देख के, देख के। चल भाई, ऐसी फायर करी, हिम्मत लगाई बंदूक। चल ठीक है भाई। बंदूक में लगा भाई। इधर लगाता, इधर लगाई तब। हाँ, लगा, लगा। माचिस दे, माचिस। दे भाई। लगाओ, लगाओ भाई। नहीं पकड़ता यार। ठीक से जलाओ भाई, ठीक से जलाओ, जलाओ। जय भल्लाल देव, लइ ले। अरे भाई, देखबे ना यार, फिर से दूसर लगावे का, फेंका उधर। निकल गया, रुका, दूसरा। हाँ, लगाओ, लगाओ। लगावा, लगावा। ये हेमन लगा, हेमन, हेमन। बैठन नहीं देता, छेद छोटा। बैठी, बैठी, रुका रहा। थमावा। अरे ठीक से थमावा। साला सही नहीं है। नीचे। मछली खराब हो जाती है। अरे वो मेहराई गई ना, भुइयां में रख दे है यहीं से यार, पिनाई गई है। दे सारे न सुड्डा लिया हमका दे। ला तू दगा लिया, हम थमावत ही। ला थामा। लिया भाई इधर। लगाओ जल्दी। धुआं फेंकता है बाबू। अरे वो दगा नहीं, दगा लेकिन तेज नहीं दगा। हाँ, दुई दाएं पड़ाका बेकार कइ दिया जू। अरे चुप, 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 वो देख मंगरू चाचा आवा था। चल, चल, मेरे कुर्ता पे ऊ दगाई पड़ाका। चल, चल। आज दीपावली के दिन शेख साहब आवत है, उनकर खातिरदारी एकदम बढ़िया से कइ देवे। ऊंची कोठी बनवा दी चंडीगढ़। अरे मैया रे मैया, गोली चल गई मैया। चाचा, हैप्पी दिवाली। तोरी माँ का गाली दे हाली हाली। साले कुत्तम काहे पड़ाका फोड़ा था हमरे? चाचा देखिन नाहीं, कहा था जल्दी जल्दी में फेंक दिन। तोरे अखिया मोतियाबिंद पकड़े का जो नहीं दिखाता है तो नहन सारे। अरे चाचा, सॉरी चाचा, सॉरी, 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 सॉरी। सारे सॉरी सॉरी लगाए हम, लल कुल्हरी मूड़ी काट डावा। भग सारे जल्दी, भग, भग। A few moments later. Mohan नाती, मोहन नाती, मोहन। हाँ बाबू। हाँ नाती, हाँ। आज शेख साहब आवत है, ई मिठाई ले जाए तू अंदर धई दा। एक अपन खाया ना, हाँ, ठीक। जाए का धई, शेख साहब आवत है। तई हम खेते तक जाई देखिए तब भरे में। अरे हमका दे, अरे हमका दे, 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 हमका दे, हमका दे। ना खाब, ना खाए दे। अब का करबा, मान ला, अब वापस कैसे धरबा ओका? चला, इनके उधर रखे, थई आवा जा। हाँ, हाँ, चला, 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 ला, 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 चला। या भाया। तू लोग आवा, चला, एक धरे आई। तू लोग यहीं रुक जा, हम धई आवत है। मंगरूलाल, तुम किधर होती? मंगरूलाल, हे बीबी, तुम कौन होती? तुम यहाँ क्या करती? हम आपको दीपावली बधाई देने आए हैं। अच्छा, तो हमें दीपावली बधाई दे, हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। तुम यहाँ पर कौन हो? हम मंगरू के पुत्र हैं भैया। अरे भैया क्यों बोलती, हमें चाचा बोलती, मन कहे तो पापा भी बोलती, ऐसी बात नहीं। ए, खबरदार, होश बोला। क्या कर लेगा तू मेरा? जा अपने बाप को भेज, जा। अरे वाह, क्या मौसम है। A few moments later. बड़े दिनों के बाद मुलाकात होती है। शेख साहब, आप बैठिए, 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 भाईजान, बैठिए, आप मोहन नाती, मोहन नाती, कुर्सी लियावा, कुर्सी लियावा, कुर्सी लियावा, कुर्सी। भाईजान, ये कौन होती? हमार नाती हटे, बहुत जल्दी सियान हो जाए। नाती, तू जा मिठाई लियावा घर में से। अरे, जा, जा। क्या जरूरत होती है? अरे, बात जरूरत, दिवाली का माहौल चलता है, ये सब जरूरी है। और बेगम जान कैसी हैं? बेगम जान आपको बहुत मिस करती। भाभी जान कैसी हैं? अरे, बेगम मेरी बहुत आपको मिस करती। वो तो मिस ही करती थी। अरे, मिठाई, मिठाई, हाँ, ले, मिठाई खाए। शेख साहब, मिठाई खाए। इसकी क्या जरूरत थी? अरे, शेख साहब, मिठाई खाए यार, खाओ। अरे, जाने दो। अरे, ये क्या है? ये हमारे सऊदी में कहाँ दिखती? अरे, चलो, मैं जा रहा हूँ, इससे बढ़िया तो मेरी सऊदी ही ठीक थी। अरे, आप ही खा लो, आप ही खा लो। अरे, खा ले नाती, अरे, नहीं खाना। खा ले। नाती, ये सब कहाँ से होई बा, बतावा? ए, तो हम मुँह धरे रहे, पता न कैसे होई गे। अरे यार, बहुत दिन बाद आए रहन शेख साहब, ये सब गड़बड़ाई काम।